बच्ची। हाँ काकी। कस तू इतनी ठंडी में रोजे सबेरे सबेरे नहा लेती हू, फेसबुक पे पोस्ट करत हू, आज मैं नहाई हूँ। अरे काकी, तू नहीं जनती हू, हम गर्मी में फोटो खींच के रख ली थे और बढ़िया ठंडी में पोस्ट कर दी थे। ही बढ़िया है बच्ची। और का? बच्ची। हाँ काकी। हम नयका मझलो सबही जाइत है अयोध्या, तुहू नहीं चलती हू हम लोग के साथे? अरे काकी, कहूँ आवे जाए में पैसा लागत है और हमरे उनका तो जनतेन हो, अब्बे उनसे हम पैसा मांग ली तो उनके छातिन फाटत है। अरे बच्ची, मंगबू तो देहे कैसे ना? नहीं देत ही काकी, पैसा के नाम पे हमरे घरे महाभारत होइ जात है। चलो ठीक है, कौनो बात नहीं। वैसे मंगल का हम लोग जाबे, अगर प्लान बने तो आ जायो। अरे काकी, हमार प्लान व्लान ना बने। अच्छा बच्ची। हाँ? वो जौन संजय गंज में सेल में स्वेटर बेचत। अबहीं गएव नहीं? जाबे करब 10 बजे ले। तोरे खोपड़ी बैठान का? अच्छा सुनो, मंगलवार का टाली जाते हैं अयोध्या घूमे, हमहू जाबे। तो जाओ, काहे बतावत है? बताइत यही लिए हन कि 500 रुपया हमका दे दो। रहे दो, ना जाओ फिर। शुरू होइ गए तोहार नौटंकी। कब्बो हम तुझसे कुछ कहित नहीं है, बरहे बरस कहित है तो वहू में आफत करे रहत हो। ला हमका 500 रुपया दो, हम जाबे। अरे तो दिना हमसे पूछ के रखत हू, हमें लगे नहीं है तो कहित है ना जाओ, जब होए तो जाऊँ। सखी सहेलर जात है ना, यही लिए मार उड़ी है तू। किंचित केउ लहरका लगाए दिए, बस चलो अयोध्या, बस फुदुक्की तैयार है, चलो अयोध्या, अयोध्या जइहें घूमे। ओके। हमरेन ताई तोहरे पास पैसा नहीं रहत है और सबके ताई रहत है। अरे जब पैसा नहीं रहत तो कमवा करे काहे जात हो? ना जावा करो। ना जावा करो, घर खर्चवा के चलाए? और हरदम बिजनेस हमार चलत नाही, ठंडी के मौसम चलत बाटे। हियाँ मने घाक सोचत नहीं तो दाढ़ी के बनवावे हियाँ। ये तरीके के ठंडी बाटे, दुकानदारी डाउन बा, इस समय नहीं बा पैसा। एक मार कहित ना जाओ, कमाई लियो, जाओ रखे वो तो। तोहार दुकान हमेशा डाउन रहत है। और के आए तोहरे दुकान पे? तोहार मुंह देख के या तोहरे बोलिया पे? ऐस बोलिया जैसे मुंह में जहर भरा होए। लियो, आज से तू दुकान पे जाबू, हम घरे रहब। बताई थे दुकानदारी नहीं चलत, और तुहहीं अस विश्वास ना हुए, चलो बैठी रहा दुकान के बगल, देखो के कस्टमर आवत है। जाग पर अपना पता चले, मुताका करो कस्टमर के, कौन खानी, केहू आओ, केहू आओ, केहू आओ, केहू झांके नहीं आवत है ठंडी में। और केहू सार आयु गवा तो आए, कंघी उठाए, बार झारे, कैंची उठाए, नक नक बार काटे, बस निकल ले। तू हमें चैलेंज ना दो, अच्छा? और जौन कहा था दुकान में बैठे के ताई, जौने दिन हम अपन दुकान खोल लिया, वही दिन कस्टमर के लाइन लगी रहे। तू बैठा हुआ खाली माछी मरबो बस। हाँ तो ताई बा हमार तोहार। चलो बैठो, तू हमरे बगल दुकान खोलो, देखी सार के हुआँ आवत है। थोबड़ा देखे केहू नहीं आवत, काम देखत काम। हाँ, देखोबे काम। हाँ, 20 साल से ऐसे नहीं न कोनो रगड़त हन। हाँ, चलो खोलो, आओ। हाँ, चलो। चलो। कहाँ का कंघी के शीशा लाओ, सारे का। आवारा हूँ, आवारा हूँ, या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ। आवारा हूँ, आवारा हूँ, या गर्दिश में हूँ, आसमान का तारा हूँ। आवारा हूँ। दुकान खोल ले हैं, के आए तोहरे के बनवावे? 12 साल होइगा हमें करत। अब्बा देखियो लाइन लागे हियाँ। ये ठंडी के मौसम ना हो तो और। जब से ठंडी चालू भय बाय, तब से तू नहाए नहीं ना, खिचड़ी खोपड़ी पे आए गे बाय। आज चलो दाढ़ी बनवाओ, बार बनवाओ, ओके बाद से घरे चल के नहाओ। देखो, हम नहाब वहाब ना, हम अयोध्या जी चलबे तो वहीं नहा लेबे ना सरजू जी मा। आज कौनो बहाना ना चले। या देखो, पड़वा नहा लिहिस है, तू नहीं नहात हो। अब पड़वा दरुइया पियत है तो का ना कहबू? अरे हम पाड़े के नहीं, ये पड़वा के बात करित है। चलो जल्दी। दरअसल उ देखा दिन भर माटी वाटी में लोटे रहत है भाई। रहाई जो भाई। वो क्या हुआ? आओ दादा, आओ। काफी दिन बाद, आराम से दादा, पे आ जाओ। यार, पिए के बाद कब गिरा हन यार? अच्छा, ठीक बा। का करे के बा, अम्मा? भैया, दाढ़ी बनावे के बा, बार बनावे के बा। अच्छा, अच्छा। आओ काकी, बैठो। बैठो दादा। बैठो काकी। बैठो दादा। कायदे काटो, छोट छोट कइ दिहो। मंगल का अयोध्या जाए के है। हाँ काकी, ठीक है, ठीक है। एक मिनट, का करत हो बच्ची तू? अरे काकी, तू मुंह बंद करे बैठी रहो बस। अरे बताइयो तो का करत हो? अरे काकी बैठो, नहीं कटवट जाए अबे बस। अरे बच्ची। का भा काकी? का करत हो तू? दाढ़ी बनाइत है, तुहीं तो कहे हो। अरे बच्ची, हमरे कहाँ दाढ़ी बनावती हो? अरे काकी, तू चुप रहो। कुछ जने का घमंड होइगा बाय ना पैसा के, वही देखावे का है अब। बच्ची, एक मिनट, का करत या हो तू? अरे काकी, तू मुंह बंद रखो बस। एक मिनट, एक मिनट, ई का करत या हो तू? काकी, दाढ़ी बनाइत है। अरे बच्ची, उनके दाढ़ी बनाए के, हमरे दाढ़ी नजर आवत या है? जाओ काकी, यही करबू तू? का भा, बताओ पहिले। हमार और तोहार इतना पुराना व्यवहार है और तू लाके उनका उनके दुकान में बैठाए दिहू। अरे वह 20 रुपए लेहैं, हम 10 में बनाए देबे उनके दाढ़ी और बाल। हाँ? इधर आओ तुम। हे सुभाष भैया, एक मिनट जरा सा हटो तो। उठाओ तू, उठाओ। का होई गवा? तुरंते उठो पहिले। का भवा, बैठा रहा जी, बैठा रहा। उठो तू। पता नहीं का का ओढ़ाए दी। आओ इधर बैठो। बैठो काका, आराम से बैठो। ले बच्ची, तू बना। भवा का हो? भवा कुछ ना है भैया, अब दाढ़ी ये बनइहैं, तू जाओ अपन काम करो। अच्छा, तू हमार कस्टमर कटबू आए अब? कस्टमर नहीं काटित है, अपन अपन व्यवहार होत है, अच्छा? हाँ, जाने तोहर कितना तगड़ा व्यवहार बाटे। हाँ, ठीक है। काकी, जाओ तू उधर बैठो। बच्ची, बना दियो, हाँ? हाँ, हाँ। और 40 रुपए हमार पहले के बाकी का दे दियो। देखो भैया, हम अपने मन से आज बार कटावे नहीं आवा हन, आज उन्हीं से मांगो अपने भौजी से। अच्छा दादा, ये बताओ कौन कट काटी? हमार वाला कट, गड़बड़ कट। हाँ, अब काटो, काटो, काटो। हाँ, काटे दिया है। लेकिन एका उतारब ना हम, ऐसे बनावे परत है हमार दाढ़ी। हाँ, झेलो, हम झेली, सबके बस के नहीं है। हाँ, हाँ, करबे। तू ओके टेंशन ना लेव, अच्छा? अपन काम करो तू। मक्खी मारत है। पनिया कम डालो भाई। हाँ काका, हाँ। ठंडी के मौसम है ना। अच्छा काका, तोहार बाल इतना नीक लागत है, तू बाल दाढ़ी सब काहे बनवावत हो? और काका, हम तो कही थे बढ़िया जेल लगाए के बाल झाड़ दी और हल्का सा मसाज कर दी, बस एकदम हीरो लगबो। रुको। सुंदर लागे लगबे। और का काका, एकदम हीरो फेल करे रही हो। देखो काका, वाह काका, का लग रहे हो। अरे गांव के जितनी बुढ़िया है ना, सब तोहार नंबर मंगिहैं। हाँ। और थोड़ा अंडर एज वाली? हाँ, सब तुका देख के पगलाए जइहैं, सही कहि दिया है। हाँ, तो ठीक बाटे, जाई हम? हाँ काका, ठीक है। सुंदर लागित बा ना? अरे बहुत सुंदर लागत हो काका। अच्छा, अच्छा, तो चली बहिनी? हाँ काका। काका, पैसा? हाँ, अब पाए भे पैसा। 40 हमार पहले के बाकी है साहब। कै रुपया भा बच्ची? काका, 40 दे दो। लियो तू, 10 रुपया हमें तो रख लियो, बहुत अच्छा राय दियो हमें। ए, 40 हमरो। देखो, हमें तहा काकी पे जबरदस्ती लेके आइन है, अब तू काकी से मांगो अपने पैसा। बार तू बनवा, पैसा हम काकी से मांगी? लाओ दियो, ओमन हमार 40 रही। हम काहे दी? हम अपने मेहनत से कमाए हन। अरे दढ़िया बनाए लियो, अब्बे नहाए का बाय। हम दाढ़ी वाढ़ी ना बनौबे, हम ऐसे सुंदर लागित, हमार बाल जेल लगाए जब खड़ा हो रहा था तो। और कहे हैं कि 10 दिन तक नहायो ना, ऐसे सुंदर लगबो। अरे नहा ना तोहार, चल पहले दाढ़ी बनाओ। अरे बताई थे, एक दाई पकड़ में तो आ जाओ तू। हम कहे देहन हम कुछो कराउबे ना, आज हम लेडीज पार्लर में बाल कटाए हैं और लेडीज पार्लर के बाद 10 दिन तक नहावा ना जाते। हैजा कटऊ, तोहार दिमाग खराब होइगा बाय। एक दाई तू पकड़ में आ जाओ, तू आज हम सूत डालब। 50 रुपए के बोहनी भय। हियाँ एक एक जने मक्खिन मारत आए सबेरे से बैठ के। बस कुछ कस्टमर और आ जाए, 500 रुपए हमार हो जाए, जाए अयोध्या घूमी।